अपने। भाइयों, अपना कीमती वोट मुझे जरूर दें। भाइयों, आप सबका यह प्यार देख के ऐसे लग रहा है जैसे मैं सातवें आसमान पर हूँ और मुझे ऐसे लगता है कि आप लोग मुझे चुन रहे हैं। तोहका वोट दे खातिर ना चुनत बाटेन सब। तब? मारे खातिर चुनत बाटेन, भागा। अरे भाग सारे, भाग, भाग, भाग। जौन हमार सथवा प्रचारो करत, अबे आयस ना, फोन लगाए रहे। रुका, एक बार और लगाई। हेलो, का बाटे बे? जल्दी से आव। अब समय हुआ तो प्रचार करे, तू घरे बाटे। आओ जल्दी से। कब आइए? आई तो गए, किस बुलाया हम्मै? जानता है इलेक्शन लड़त है, जितउबे ना का? यार, काहे के ना जितब तोका हम? यार, पढ़ते हाई स्कूल फिर रहे तब कहीं लड़ाई लागे थे। ये बोल दे, पर जनता के सामने जिन बोले ना, बेइज्जती हो, समझे? हाई स्कूल फेल रहे। ठीक है, जनता के सामने ना बोलो। चलते प्रचार करे। चला। चल जल्दी से। कहो ये नेता। का हो? ई बतावा, हुआँ चलत बाटे, मनई मिलिहैं कि नहीं मिलिहैं? काहे नहीं यार, जानते मैं अयोध्या के राम ही, काटवा मगन दी। यार, देश में इतना अंधभक्त बा। का भा हो? अबले सब राम के नाम में भीखे मांगत रहन, अब राम के नाम पे वोटो सब मांगे लागेन। चला यार, हुआँ जनता इंतजार करत हो, तू इहाँ मस्ती करते हैं। चला। कब पहुँचब हो? बस, बस, ई उहे नेता पहुँच गए बाटे। देखत है कदा जनता अपन सब खातिर आई बे। हाँ, जनता बहुत पर देखत नानी यार, चप्पल पहन के आई ही। आन्हरन जनतन का ना देखी तोका। चलो ठीक बा यार, चले चली मंचवा पे। मेरठ में बाटी ने? हाँ, मेरठ में बाटे यार, हाँ, लिखे मेरठ। चलो ठीक बा यार, चढ़ा पे। प्रधानमंत्री लड़त ऐसे आसान बात नहीं है। हम खड़ा होता ही, आप बैठिए। तबले बोले यहाँ पे पदा। का होई वो नेता? का हो? तब बोले शुरू करी भाषणवा। अरे यार बोलबे, रात जी तब बोलबे, दो चार जने आउ हैं, हम पूछे ते हैं, बोला जल्दी से। तो जनता लोग, हमारे युवा नेता राम को भारी लातों से जिताइए। लातों का बे? अरे वही भारी मतों से जिताइए, भारी मतों से जिताइए। आपे भाषण दे, तुम कुछ देबे कि कटहा छोले जुटे है। तो दुनू आई दे दी। पकड़ा, बैठे थे हम। बोली? नाही, हुआँ कटहर छोले आए बाटे। अरे ठीक बा, बोलत है, इहो नेता की इज्जत नहीं आई। पूरे भार लेके आई है, हुआँ बोलेंगे ना भाषण। बोला। ए मेहरारू दबा रहा थे। शांत रहा। भाइयों और बुढ़वन, हमार बात काने में रोई डाल सुनत जाया। अगर हमका अबकी जिता देत जावे ये चुनाव के माहौल में, तो आवे वाले टाइम में इतना तगड़ा काम कर देब कि वोट देत के डरात जावे। काहे हो, तो गटई कटवा लेबे का? नहीं यार, और का बोली? और का बोले, सही बोल जन बोलते हैं, अच्छा लागे जनता के। ठीक है। भाइयों और बुढ़वा, हमार बात ध्यान सुनत जाया। अगर हमका अबकी आपन वोट दे जिता देत जावे ना, तो सब खाता में 1-1 करोड़ रुपये डालब, 1-1 करोड़, और सबका अमीर बनाऊ। सुनत है? इधर ही रखा। आओ। यार, गुटखा खाए खातिर दूसरे से पैसा मांगबे, कैसे 1 करोड़ रुपया हमका सब देबे? जीते के बाद घोटालो जौन करब। एक काम करा, जितना बचा भाई बोले वाला भाषण, चाहे दूसरे जिले में बोले, ना तुम जौन वोटवा पावेंगे बाटे को ना पाओगे। अच्छा भाइयों, अपना कीमती वोट मुझे जरूर दें। भाइयों, आप सबका यह प्यार देख के ऐसे लग रहा है जैसे मैं सातवें आसमान पर हूँ और मुझे ऐसा लगता है कि आप लोग मुझे चुन रहे हैं। तोहका वोट दे खातिर ना चुनत बाटे सब। तब? मारे खातिर चुनत बाटे, भागा। अरे भाग सारे, भाग, भाग, भाग। भाग यार, भाग। आवत ना इन्होंने, नहीं देखात ना ये यार। आवत नहीं। यार, आज के बाद मेरठ कभो ना जाब भाषण दे यार। तू ही जिद माने रहे, चला, चला, मेरठ, मेरठ चला, मेरठ। नहीं यार, माँ, ये एकदम सुकून बा। जा, एकदम रहे वहीं। सुकून दे, एकदम बा यार, हम चुनाव कभो ना लड़ब। राम के नाम पर कलंक हो जाए अगर लड़ लेब अबकी। कलंक होइन गया है, चप्पल लात खाइ लिया, देखे नहीं? अरे यार, जना का हमका अच्छे से चीन्हे ना, क्यों ना तो और बेइज्जती होत। अब जे हमका खड़ा करे जाते उनसे ही मिले, कह देब हमका आज के बाद खड़ा करे जिन, ना तोहका हम उतार देब गद्दी से। चला भागा, जनता जीतिन ना पाए हमका गद्दी से। चप्पलो भुलाई के का? जा जी।